आहा, मजा आ जात है दीदी, एतना नीक खाना बनावत हो, का बताई, तोहरे हाथ में तो जादू बा जादू। आहा। अरे भैया, तोहरिन ताईं तो बनाए ही आज बड़ा व्यंजन। हाँ भैया, एतना दिन बाद तो आया है दीदी घरे, तो दीदी एक ताईं कहिन आज बड़ा व्यंजन बनाए दिया जाए, भैया ताईं खाए बढ़िया से मजे से। अरे दीदी, तोहरे सब बहुत मानत ही हमें, बहुत मानत ही, माने के परे। एतना नीक नीक बढ़िया बढ़िया आइटम बनाए है आज। आहा, खाए मजा आ जाती बा। नामो, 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 नामो। हाँ, खाई लिया भैया, खाई लिया, पेट भर के हचक के खाई लिया। और कुछ मांगे के होए कम पड़े तो मांग लिया, हाँ। अबहीं ढेर कुल्ले बनाए के रखे है, लेकिन पहले ई तीन थरिया जौन परस के लाए है, एतना तो खाबे करा। हाँ भैया, तनिको शरमाया ना, जौन कुछ मांगे के होए, पूरी, सब्जी, पराठा, पुलाव, सब मांग लिया, हाँ, शरमाया ना, खाए में शरम नाहीं करे के चाही। अरे ठीक बा दीदी, हम थोड़ा शरमाई थी खाए में, खाए तो हम आगे रही थी, चिंता ना करा तो सब, पहले एक तीन थरिया निपटाई, ओकरे बाद अब और कम पड़े तो मांग लियब। हाँ भैया, खाए रहो, खाए रहो। अरे मोरी माई, हिया देखा, इतना सार तीन तीन थरिया इकट्ठा ही लइके बैठा बा। नामो, नाम, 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 नाम। अरे ई सार हमार सरवा मनइया कि राछस आ सार? देखत हा भैया, थरिया भरी भर सार तीन तीन थरिया लइके इकट्ठे बैठा बा। हो देखा, हर थरिया में अलग अलग आइटम परसा बा। ये मोटका बस घरे कुछ न बनाई है, खाली वह दाल भात बनाए के रख दियत रही। अब आज देखा इनके भैया आए हैं तो बरहा व्यंजन बनाए के बैठी हैं। तीन तीन थरिया हुरवावती हैं सारे का। नाम, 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 नाम। खाए रहा भैया, खाए रहा, पेट भर के खाए लिया, शरमाया ना। ए चुलबुला के माई, एक्कई थरिया में खनवा परस के दिए रहा। अरे साढ़ू एतना थोरो खाए पइहें, तीन तीन थरिया लाइके दे दे है। अरे तू तो चुप रहते चुलबुला का बापा। हमार भैया खाए में बहुत आगे हैं, हाँ। यही ताईं इनकी ताईं आज बरहा व्यंजन बनाए है, बढ़िया बढ़िया खाना। अरे जीजा भाई, हमरे भैया जनते ना है। हाँ, तीन थरिया ना, अब 5-10 थरिया खाए लेइहैं। अरे ई सार केतना खाना खाए ले, कुंभकर्ण के खानदान से आए बा का? अरे जीजा, खाना वाना खाए में हम एक्सपर्ट है, एक्सपर्ट। अब्बे देखा, ई तीन थरिया कैसे निपटाए देई थी। हाँ, ऊपर से दीदी इतना बढ़िया टेस्टी खाना बनाए हैं कि आप तीन थरिया ना, 30 थरिया आए जाए तब्बो हमें कम रहे। माने के परे सारे, तोर पूरा खानदानवा एकदम हाँ, हाँ है। नाम, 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 नाम। उड़ी बाबा। अरे का भा भैया, ई के आवाज नहीं का है? अरे दीदी, लागत बा पेटवा में गैस बन गया बा। अरे मोरी मैया हो, अरे राम हो, प्रेशर बहुत तगड़ा बढ़ गया बा। कहाँ बा लेटरिंगिया? लेटरिंगिया कहाँ बा? और खवावा मटका, और खवावा। ले आ तीन थरिया और दैया खाए। जब से आए बा ई सार, तब से एकर मुँह बंद नाई ना। हरदम मैं 24 घंटा कुछ ना कुछ एका लाग दिया करत हिन खाए का। मटका जैसे खवावत या वैसे जाए खगावा समझावा। अरे जीजा, जीजा चला, चला, चला लेटरिंगिया करवाए लावा हमें। अरे हमार लेटरिंग वेटरिंग खराब होइ गई बा। अरे जीजा, लै चला हो कहूँ तो, लै चला हमें लेटरिंगिया कराए लावा। अरे बहुत तगड़ा प्रेशर बना बा। ओ तोरी ऐसी तैसी, सारे अब हम यहाँ करे लायक रह गए। चली तो का हगाई समझाई। अरे चुलबुला के बापा, ई का कहता है? लेटरिंगिया खराब होइ गई बा तो का के हो? लेटरिंगिया ना करे, ले जा भैया कोई खेते बाड़ी घुमाए लावा कहूँ। अरे चला हो जीजा, चला जल्दी चला, बहुत तगड़ा प्रेशर बना बा। ओह। अरे मोरी मैया हो, जाते काहे ना चुलबुला के बापा, का खड़े खड़े ताकत हा? ले ले जाते वही खेते बाड़ी कहूँ बैठाए आवा हमरे भैया का। जात है मटका, अच्छा जात है। का बताई भाई, अब इहउ दिन देखे के पड़े। भैया, वाई लोटा के पनिया ले लिया, ले लिया, चला जा, ई खेते बारी जा, झाड़ फिर आवा। अरे मोरी माई हो, अरे चला हो जीजा, चला, जल्दी चला। चला सारा, चला। अरे बड़ी मुश्किल होइ गई बाटई किसानी, किसानी मा भैया बड़ी परेशानी। हाँ, बड़ी परेशानी हो, बड़ी परेशानी, किसानी मा भैया बड़ी परेशानी। अरे एतना महंगी खाद बिया होइ ग भैया पानी। अरे काम करत करत भैया याद आवत नानी। खेत रखावत बीती गई जवानी, बड़ी परेशानी। किसानी मा भैया हो बड़ी परेशानी। हाँ, सही कहता छेदी काका, खेती किसानी करब ए साइत बहुत मुश्किल होइ गा बा। एतना रखाइ लिया, लेकिन ए सारे लीलगा, साँड़, गोरू, बछरू, कुछ बचइ नाइ पावत। अरे सुखवा, पिछली बरिया देखे ना केतना नुकसान होइ गा हमार। कुल गन्नवा सारे लीलगावा तूर तार के खतम कइ देहे रहे, अक्का बचि नाय पावा रहा। लेकिन चिंता ना करा छेदी काका, अबकी अपने सब सचियत हई। यही मारा मटकी लाठी लइके आए ही आज। आज जब अक्का लीलगा सार देखाइगा अपने खेते में, तो सारे रपटाए रपटाए मारा जाए। हाँ, आज के बाद सार हियाँ देखाए ना पारे। हाँ, सही कहत है सुखवा, बिना रखाए वखाए खेती बारी से कुछ मिले ना। जल्दी ले चला जीजा, जल्दी ले चला। ए सारे, और केतना दूर ले चली तुम्हें? का बम्बई में चल के सारे तुमका कुल्ला करवाई? अरे जीजा, तू यार मजाक करता है। जा सारे, एकदम नरक कइ देहे है, नरक। सारे पीछे पीछे चलत है, हमरे नकुना मा आवत बा कुली गंदी। जा सारे, यही गन्ना में हल्के कहूँ निपट ले एक बारी। हाँ, वैसे तो जगहिया सही देखाती बा। चल, यही गन्ना में कहूँ बैठी जाई। अरे सारे, जाबा कि यहीं खड़े खड़े सोचबा? सारे, ज्यादा सोच विचार करबा तो अब्बे पैंटे में हागी मरबा। हाँ, जात हई जीजा, जात हई। जा भाई, जवन बिकट सार गंधुआए बा। आज जितना बा आइटम खाए बा, पनीर, पूड़ी, छोला, भटूरा, सबके सार गंधिया एक्के मिक्स होइके आवत बा भाई। ए भाई, भागी ही नहीं सारे, एक गंध सूंघ सूंघ हमहिन मरी जाब। वहीं थोड़ी जाए का आराम मिला। लावा बढ़िया से आपन टंकी खाली कइ लेई, तौने चल के जवन तीन थरिया खाना छोड़ के आए ही, वका चल के आराम से खाई। अरे सुखवा, तहिका कुछ सुनान बे? हाँ छेदी काका, सुनान तो हमहू का, जो भड्ड भड्ड हुअत बा ही गन्नवा मा। अरे कौनो सार चोराए गन्नवा तो नाय तूर लई जात बा हमार? अरे चल देखी तो सुखवा, चल देखी तो। चला छेदी काका, चला देखी तो। आज जब सरऊ मिल जइहें चोरऊ तो सारे को वहीं मार के गिराए देक बा। इसे गन्ना में कुल्ला करे के मजा ही अलग बा। का जानी केकै गन्ना है, बहुत बढ़िया अड्डा बनाए बा हगई का। अब रोजे आउब यही हग के जाब। यही देखा छेदी काका, यह कौनो सार तोहरे गन्ना में हगत बाटै। ओ तोरी ऐसी के तैसी, कवन हो रे सारे, हमरे गन्ना में आए हगत बाटिस? अरे बड़े भैया हो, अरे जीजा बचावा। तब जैसे बनवरिया के सरवा है सार। चाहे बनवारी के सार होए, चाहे बहनुआ होए, मार सारे गिराए गिराए के ही लाठी लाठी। इनका सरऊ का और कहूँ ना गल्ली मिली, आए कहीं हमरे गन्ना में हगत है। अरे, अरे बुढ़ऊ दादा, अरे बुढ़ऊ दादा, उन्हें हमार जीजा लेके आए रहे। अरे तोहरे जीजे के तो बाद में देखा, पहले तोहार सारे ही कुल हगाई निकाल लेई। अरे ई ऐसी के तैसी, सारे हमार खेती नाश करता है, आया गंधुआवत है हमार खेतवा सारे। ए जीजा, ए जीजा, गोहार लगा, बचावा, जल्दी आवा। मार सुखा सारे, मार गिरा गिरा लाठी लाठी सारे। ये सरऊ ही लिया। अरे भैया हो, अरे छोड़ दे भैया, छोड़ दे। गोहार लगा जीजा, कहाँ है, बचावा? ये सरऊ ही लिया। ये तो भगवा ही लिया।